बच्चू, खाए ल्या। का तू ड्या ड्या करता अपने माई की तरह? तू हिन हमार एक ऐसा है कि एकलौता हमार दर्द समझ सकत है। जानता है, हम अकेले यही आज चार पाँच रोज से, जानता है, उनके यहाँ अपने नैहरे में टिकी यहाँ, खाए ल्या। और तोहरे माई के चारा हम डाल देन ही। संझा क हम आउब तो तोका दूध पिलाउब, ठीक है? एहर ओहर भाग्या ना और नदानी न कर्या। एक तुहिन हमार दर्द समझ सकत है, ठीक है? अब हम जात ही उनका लिया आवे। घर दुआर अकेल देख्या, देखब्या? ठीक है, देख्या है। अब हम जात ही, साइकिल ले ली बस। गेट ओट बंद कर दीन ही और खाना पीना एकदम खाए के जम गई है। गाय गोरू खाना पानी चलाए दीन ही। उनहू जाए के टिकी यहाँ, उनका तो हम पहुँची तब बताई। यही जब लाए पाउब ना एक दाँत, आज के बाद उनका नैहरे जाब सपन होइ जाए। उनका नाय पता है कि हम हियाँ कैसे रहत ही। अकेले यही हुआँ का, हुआँ त माई बाबू उनके होबे करिहैं। अब चलत ही हियाँ पंडिल मारे, डायरेक्ट ससुरारिन में पंडिल रोकब बस। चलत ही उनका हम बताई थी। इतना दिन होइ गया, हमार गेहूं काटे बिना रवात है एकदम। जा, जा, टिकी यहाँ नैहरे, सब दिन इनके नैहरन वाले काम देइहैं। आवे ते तिनका बताई। बस उनका हम घरे लाई जाए पाई बस, फिर जवन जवन स्वाड मारब ना, जवन जवन स्वाड मारब ना, याद करिहैं उनका। टेंशन ना ले, घरे पहुँचे बताई उनका हम। सुना। हाँ। कुछ लेत जाया। का लइके जाबे? अरे कुछ खियउबे पियउबे तबे खुशी होए कहीं, का झूरे हड्डी है का तोरे खिया? अरे हियाँ ले आओ, हियाँ बनवावा जे, खइहैं आराम से दबाई के। पहले हुआँ कुछ लेत जाया, चाटे पोछे जाए। चला ठीक है, ले जा कुछ। जाई फिर? जा, जा। पैसा कौड़ी पहले ना बैंक से निकाले रहे, हमका याद आए, भूला ना है ने। जा। कहाँ निकाले रहे? 3000 रुपया निकाले रहे। अरे 3000 बहुत है उतना, जा। ससुरारी के बस का 50,000 लग के रहा का? ससुर जी प्रणाम। अरे, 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 बैठ, बैठ। बहुत अच्छा काम करा, चला आया। अच्छा। बहुत अच्छा काम करा। काहे, बतावा का भा? अरे बस खुशी है मैं। हाँ, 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 तू खुश रहब्या। हम अकेले टिक्की भौरी लगावत है, तू खुश रहब्या। अरे का भा हो, का भा बतावा? का भा का? अपना हियाँ टिके है, बियाह हमरे साथे करे या हियाँ रहे बिना करे है? अरे तो यार, कोहाय तोहेन तो चला गया, हम का करी? तो कोहाय चला गया, एक दाँय रोक्या है। अबहीं रोक लेत ही, चला। अबहीं तो रोकबई करबे, रोकबई करबे, अब आए ही तो। एक दाँय फोन नाहीं करा, कैसे यहाँ, कैसे ना यहाँ। अरे, बिट्टी फोन नहीं लगाए रही? कहाँ लगाए रही नहीं? रुका, पूछ लेत ही। पूछता ना का? ए बिट्टी, ला, मेहमान आया है, पानी सानी पिए के। ए ना, नोए घर में दबकी रही है। जल्दी लेके आओ। ले जीजा पानी। द्या। नमस्ते जीजा। खुशी रहा। मुँह हवे हंडा इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। सुन, सुन, ऐसे इनका मनाए रहो, गेहूं कटाई लिए के है इनका, जाए नहीं दे के है। हाँ बाबू, तू सही कहा था, जीजा कटवा लिए, जल्दी जल्दी कट जाए। राज ना खुल पावे। ठीक है। का कहू कि का बुआ कहा? कुछ आपसे में बतलात ही। जाने, इतना दिन बाद आए हैं यार, आपके यहाँ यार गेहुआ कटाई देता, बहुत हियाँ जलान चलता है। का बा जलान? अरे यार, जलाता है मनई, कहूँ हमार गेहुआ छुआ ही न दे। हमार खेती लहरात क्या, हमार खेती काटे क्या है? जाबे ना जब तक हमार गेहूं कटाए मड़ाए के ना जाबे। धमकी? नहीं। देखा ससुर जी, हमरो एकदम खेती लहरात गया, गेहूं एकदम रवान है, वही खातिर आए लिया गया है। देखा, हमार और कहा थे हम सड़ुआइनो के लिया जाब। कोट तरह ना जाए देबे इस तरह, जस तू सोचत है, बिना हमार कटाए मड़ाए अगर गया तो। जीजा हो, हमार बतिया सुना पहिले, हमार कटवाई ला, फिर हम चलब तोहार कटवाई देबे। ना, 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 कौने स्कूल में पढ़े है? चला हमार कटवाई हो, हम कटवाउब तो है। अबे हमरे खिया आया, हमार कटवाई दा, ऐसे चला चले होए सबके, फिर तोरे खिया कटवाई देबे चल के। पहले चुप रहा, नमकीन खाई दो। खाई ला। और मगाई दी न भरा होए। और मगाई दी का घरम से? निमुआ बाग बा। निमोना समय गए चूतिया है का एकदम तू यार? देख। निमोना बाते रहता है। मटर खत्म हो गया है जीजा। चल कोई नहीं आवा। का बा जीजा? बोला। दीदी घरम बाटी। बुलावा उन्हों से मिल ले। जाता ही बुलाए दी थी। ला ससुर जी तू खाए ला। अरे रखा वहीं खाब यार। हे दीदी। का भा? जीजा आया तोके बुलावत है। आई गए जीजा तोहरे? हाँ, आई गए। देखो, रुसियान करन, हम जानत रहे हो अइहें फिर दोबारा। अइहें हइये, जब मेहरारू हियाँ उनका यार कहाँ जइहें बतावा? हाँ, बिना हमरे एक दिन ना बिता सकते हैं, लेकिन पता ना कैसे एक हफ्ता 10 दिन बिताए यहाँ। हाँ, सही कहा दिया। जा तोके बुलावत है। अच्छा, कहाँ बाटेन, पानी उनी देहो? हाँ, पानी वानी दे दी थी। ठीक है, जाते ही। पनियो पिए में आफत आए का? नहीं, नहीं, आफत ना आए। ऐसा करा, तू सब ले आपन बोला बतलाई ले, हम जाई तई लौटाई खेते होते देखी आई। कब बाबू, कब आए हैं, कब आया हा? अरे अब उठते हैं। 1 घंटा हो गया है। चल, चल, न करा, हम टाइम देखा तई, ज्यादा, ज्यादा आधा घंटा हो गया। हाँ, हाँ, तू तो ऐसे कर दे। अच्छा, चुप रहा, शांत बैठा रहा। चला, तू सब बोल बतलाई ले, हम थोड़ा खेतवा से आवत है। जा, लेकिन हम जाब आज घरे, चला आया। कतो बस अड्डा ना चला जाए जा। का तही? हाँ, बोला, का भा? कहाँ गए नोन? के? तोरे माई, हमार सास। गया नैहरे हमरे माई। नैहरे चली गए। और का? और कैसे इतना दिन कटी रिसिया, तो दिन भाग गया बड़े ताव में। का ताव में भाग गए? काव कटी? जैसे कुलर से लकड़ी कटी, वैसे हमार जिंदगी 4 दिन कटी। अच्छा। और ना इतना। आखिर एका तोहरे मया ना रही कि आखिर हमार दुल्हा इतना हीरो है, वो कैसे जाए के अकेल बन मत खात परा है। तोहरे मया होत ना तो आई जा तू। तू उहे करम, उहे करे, का करी? होत है, होत है। हम जानत रहे तू हमरे बिना रह ना पउबा, आउबा जरूर। बस, बस, जानत या, जानत या, ये मजबूरी ना, तब हमका गुलामी करावत या अपन। और का? हम जानत रहे आउबा, आउबा, नहीं कतो इधर उधर अउरियाबा। केहू मिला ना का तोका? हम दुई दरी ना रहे, ठीक है? हाँ। हम तोसे प्यार करे, तू हमार मेहरारू हो। हाँ। हम ये तोका लिया जाया, यही चल के तोसे गेहूं कटवाउब अपन। हाँ, ठीक है, भले आया, हमार गेहूं तैयार है, अबे तोरे के टाइम है। चला काट। टाइम ना, गेहूं एकदम रवान है। सही, तू अबे सुधरा ना बाटा ना। अब हमार गरम होता है, चली चला ना, घरे पहुँचे के बाद जवन जवन शॉट देब ना, याद करबो। चलबे, तू काहे इतना गुस्सात है, काहे गरमात है इतना? गरमात ना है, 4 दिन हम कैसे रहा है, पता चली है तोका? हम सब जानत ही कैसे रहा है, सपना देखत रहे तोहार हम, समझा? सपना देखत रहबे करबो। चल ठीक है, गुस्सा ना, गरमा ना, बाबू हमरे कहाँ कुछ लावे, बनाई देब खावे ला, तब चला। हम रात हर किस आवे दे हमरे बाबू का, रुका, हमरे हम आयु ना, ना, तू ऐसे कैसे चला जाबे? हमरे घरे केहू ना आए ना, गाय है, लेरुआ है, लेरुआ गाय कोयर दई के आए। तोका लेरुआ गाय बहुत टेंशन रहत है। लेरुआ तो रात दूध पी लेत का होए बतावा? दूध दूध ना पिए, चिल्लाना ठीक है, इतना गरमाए के ना चाहिए, इतना दिन बाद आया फिर गरमाता है। कुछ ना, तू हमसे प्यार ना कर तू। तोसे बहुत प्यार करी, ऐसे ना, ना तोसे हम प्यार ना करी, बहुत प्यार करी थी। प्यार करत हो तू ना, तबे तक चली चल तू, ठीक है? यहाँ तो हम कहाँ खातिर ना चलब, हम चलब ना। हाँ, तो तोका हम लिया के चलब, बस हम कुछ ना जाने। हम तोरे साथे चलबो करबे। हाँ। हमरे बाबू का आवे दे, तब अकेल ना चलब ऐसे ना। ठीक है, तब तक हम इंतजार कर लेते ही। हाँ, ठीक है, बाबू का आवे दे। हाँ। ठीक है, अब गुस्सा ना हो, चली घर में। घर में केहू ना बा? नहीं। अब चला एक दा तो। अब पहिन ले, छोड़ा चप्पल अब। जल्दी आवा बस तू। बहुत हलबुलाना। गेहूं हमार तैयार होइ गया है, अब एकर रखावे के पड़े, लेकिन अबे कहूँ कहूँ बीच बीच में हरियरो दिखाता है। ई वाला तो ना है, ऊ वाला तैयार है। ऊ वाला कटत था, ई वाला तैयार होइ जाए। 2-3 दिन का कसर है, 4 दिन के, ज्यादा नहीं ने। चला, देख ली नहीं, खेते उते में केहू है, उहा ना है। चली देखी अब घरे कुछ व्यवस्था पानी का होत है, बनत उनत है कि नहीं, नहीं बड़बड़ाते होंगे। अरे, दामाद जी चला गए का? हैं? अरे, दामाद जी के साइकिलियो नाहीं ने। लागत है फिर रिसिया चला गएन का? रुका, चली घर देखी तो। क्या बताई? ए बिट्टिया, बिट्टी, लागत है बिट्टू हमरे न सुने जल्दी। दामाद जी एक जने निपोरी यार, नहु चला गएन लागत है फिर से। केतना मनउबे हम इनका सबे का। अब हमार बिट्टू न सुने 1 घंटा। का ससुर जी? कस, तई खे मुरावा तू। का हो? ई बतावा, तू दिना में का करत रहा दरवाजा बंद कइके? अरे कुछ ना, कुछ ना। का बा? का साइकिलियो नाहीं देखात क्या है? साइकिलिया? हाँ। अरे बुरे राम रे, हमार साइकिल आखिर का जनी कहाँ चली गई? तो मगनी साइकिल लेके आ रहे, ई सब ये बुड़बक करा धरा आटे सारे के। बना है ससुर जी निपोरी के, हमार साइकिल हेरवाए दिएन। अरे, का भा हो? हमार साइकिल कहाँ गए? का साइकिल? हाँ। उहे तो हम तोका बतावे का रहे हैं। हमार साइकिल हेरवाए दिया ना। हम तो सोचे तू चला गया। चला ना गया, हमार साइकिल वाला हेरवाए दिया गया तो सबको। साइकिल? हमार साइकिल हेराइ गए। हेराए ना के का चिल्लात है इतना? हम कौन ना जाए, हमार साइकिल तो, साइकिल के यहाँ सनकी मटकी कर दिया, ये कर दिया, हमार साइकिल के कहाँ गए? अरे सुन बे, तू बहुत पागल मनई यार। अब्बे साइकिल के हमार बिट्टी लेके बा चलावे, भाई जब मार के कब लाई गए? लेके बा चलावे, तू ले साइकिल लेके तो हमरे घर साइकिल तो बा ना है, शौक के मारे लेके बा चलावे। का शौक के मारे पंचर कइ देंगे, बनवाइ देबू तू? तू बनवाइ देबू? मंगनी साइकिल लेके आ रहे तो। मंगनी लेके आ रहा, पंचर ना करे, ले ले, बनवा ले बा, 10 रुपये पंचर है तो का हो जाए? हे दामाद जी, का बा? सुना, ज्यादा उड़ा दौड़ा हेरे आवा। बिल्कुल जा भी आ रहे। हमार साइकिल हट गया जब से के से। अरे मारा पता नहीं कहाँ से मिल गया पागल धोगल। दामाद तू हेर दे या बाबू, इनसे एकदम जीव बियाई के बा हमार, समझा? हमार जिंदगी खराब होई के बा इनके साथे बियाह होई के। सारा दिन ऐसे भुकावत रहा कि रतियो ना सोतन, जौन दिन करत न, वो रतियो में कौआत हैं। ई बगली कान में कौआइए नींद अउबे ना करता है। चुप रहा, इनका कैसे डील दे के चुचकार के इनका गेहूं वहूं कटवाए मड़वाए लेते, बताई थे इनका अब हम। जा तू चुचकारा, चुचकार मरे ना। हाँ, गिन्नन, गिन्नन, गिन्नन। भागत यह बहुत जोर है तो। जीजा साइकिलिया हमारे मस्त तो बाटे। ए, सरुआ, रोक रे, रोक, रोक, एका रोक। जीजा ब्रेकिया कौन आटे? अरे, हथुआ दाब। जीजा ब्रेकिया हम ना समझ पावत हई कौन आटे। अरे, हथुआ दाब बे। अरे, हट जा जीजा, नहीं तो भाई जावे, हम जानित नहीं। अरे, हथुआ दाब। अरे, रोक ले सरुआइनिया, रोक। अरे, रोक ना पाउब जीजा। हमार साइकिल काहे तू लेके आओ? हे जीजा, हमार चलावे के मन कहत रहा, नहीं हम लेके चली आए हैं। साइकिल तो ले आओ, ओकर पंचर भई हो, तू पंचर कर दे, उठाओ, मार करिया तोड़ दे। अरे, वो तो ये कैसे खड़ी करी जीजा का? तोका बतावत है कब बस ब्रेक ये या, ब्रेक ये या, ब्रेक ना दबार पावत ये है। ना जान पाई जीजा, उठा। बाबू, अरे बाबू, हमारे बाबू। नहीं, कहाँ चला रहे हैं? अरे ला तो ना जीजा का तो। का भा रे? का भा? ए बाबू। एक्सीडेंट हो गया। कैसे? ठोक दिए साइकिल से। इनका ना रहन है, तो का करे साइकिल हियाँ लेके आ रहू हो? हमका बताए हो तू, हम पीछे से पकड़े रहे, तू चलाऊ तू। ए बाबू, हमका सीखे के रहन तो हम का करे लेके चली आई, चला हट जा, का हट जा, करना है? रुका, रुका, हम तोहका लेके चल रही घरे। हमारे चक्कर यहाँ। बचा, बचा। ए जीजा, ए जीजा, साइकिल बाबा बैठ जाए यहीं। ए भाई, आवा, आवा, आवा। बैठा, बैठा। रुका, अब बैठा। बैठा। ले चला, दवाई क्या? चला। अरे चुप रह जा जीजा। का यार, पड़वा ये हू हू करे। ओए, तोरे लागो तो पता चला। चला, इतना ना लागा जीजा, चला बाबू। अरे, अरे, दवाई हो गया, शांत रहा यार। शांत रहा जीजा। वाह, ठीक है, तू ठीक है। थोड़ा ऐसा हो गया, रोवा था। अच्छा, चुप रहा जीजा। हो, हो, यार। देखा था? क्या हो गया? ब्रेक मारा था ना, हमार हड्डी टूट गया, तू ब्रेक मारा था। बैठा ही। बैठा जीजा, बैठा। बाबू, बाबू, इनका का हुआ? इनसे पूछा, इनसे पूछा, इनसे। का भा रे जीजा तोर? रे? हे दीदी, जानतिया, हम जे साइकिलिया लइके के रहे चलावे भी ना, हाँ। तो हम गोल गोल हम घुमावत रहे, ए पीछे पीछे हमारे टहरत रहे, अचानक से हम इनके ठोक दीन, लग गवा इनके का। का माई के सुना सुना तो वैसे नाइनुक नाक भाई। नाइनुक नाक ना भाई, हमरा लगा जाए, ये लाग है। अच्छा चुप रहा, रोवा ना, जनवावा ना, हमरे गाँव देश वाले हमका का कहिए कि पगला एकदम चल फांसी तेल लगा दिए भाई। ए जी, ये शांत रहा दीदी, हमरे सार दी है तो का। ए, सरबई करी है। अबे चल बे, आमा हल्दी मंगा रहे अपने बाबू से, तेल करना है, तोरे लगा दे। ए, ने, ने, कुछ ना लइया, हमका डांटत रहे ने। का डांटत रहे ने? का भवा बाबू? अरे जाए जा, लड़का लाग है, का हू हू करत है? अबहिन इनका सही करत रहे। ए, बिगड़ा ना, ना लाम या राम लिए, हम चला, हम चला, हम घरे जाबे। बैठा रह, दिमाग ना खराब कर। का करी? कुछ नहीं, बैठा रहा आराम से भाई, सब सही हो जाए। तोहरा तो कमी है, ओकरे आगे गया छूट पर। पीछे पीछे रह के साइकिल ही जैसे खा लेत रही। मंगनी साइकिल ला आई, एक के बियाह में जात नहीं। यहाँ साइकिल। अच्छा, लेटा तू, लेटा। हमका लेटा दे बस, मर जा, जा। लेटा बे। इनका जो यहाँ इनसे मिला, साइकिल सही है, ना वैसे है, ना वैसे है। साइकिल के का जरूरत रही तो कहन का ले जा। ए दीदी, माँ चलावे के मन कहत रहन है। चलावे के मन कहत रहा तो है तो। जब जानत यह 14 मुट्ठी के लंठा, त का करा साइकिल छोड़ लो उनके? हे बाबू, अपने ही एको साइकिल रही ना, जीजा लेके आ रहे ना, माँ चलावे के मन कहत रहन, ई बिन हम लेके चली गए चलावे। हमार त इहे मन कहत रहा, जौन फाइट मार दी तो का हुई उठा ना। मारे हा तो हमरे एक ही, अबे कम है का? कुछ नहीं, जाए जान का पागल धोगल का, का बताई, पछतात है बियाह कई के इनके साथ। सही बात कहत हा। चला अपन अपन काम देखा, इनका हरदी सर्दी ले जाए तो अपन लगा लीजिए। हाँ, और का। चला। चला बाबू। कहाँ तोरे लागी? का बताई, हमरे बहुत जोर लाग बा। लाग तो हमरे कमइ है, लेकिन हम एक्टिंग एक नंबर करत ही। अगर हम कला न करब तो ससुर जी कहिए, "चला दामाद जी गेहूं काटा", एनहू गेहूं कटवावे चक्कर में आए। इनका हम घरे लियाए जाए के मानब, जब तक न घर जइहे तब तक ऐसे कला करब। कहो, का बा, का सोचत ह? सोचत का, वही हमार दम मार करिए तोड़ दे। एक काम करा। का बा? अब चली चला। अरे रुका, अब तोरे चोट लागा, हमरे बाबू कहाँ हरदी लावे, तेल हरदी रात के तोरे लगा दे, सही हो जा। ना, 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 तोहार रुके के ये बहाना है, तेल हरदी लगाए दे, जना रुक जा। तो बहुत अजीरन कह दे, एकदम चैलेंज चला तबे ठीक है, हमरे बाबू का आवे ता। अब चला। बिट्टी। हाँ बाबू। एका इनका दे दे। हाँ। अपने हाथे से लगावा एका। तू ना लगाऊ। अच्छा। हाथ गंदा हो जाए। या देखा बाबू, सकून का तेल लाए हैं। हाथ गंदा हो जाए इनके ना, हमरे लगा दिए तो हाथ गंदा हो जाए। अरे नहीं, हम लगाबो, चुप रहा तू। अपने हाथे से लगा ले कहिए। चला एका घरे ले मारू, चला। सकून के तेल हमरे बाबू लाके दे दे यार, रुकता नहीं, कहाँ इतना हलबुलाना? हम ना रुक पाउब भैया। अब चला, इतना बड़ा एक्सीडेंट हो गया, भगवान बचावे। तू ऐसे बोलबे ना करता, चला। चला। सड़ुआइन, सड़ुआइन कहाँ गए? अब का करबा सड़ुआइन का? हम कहे जा तही मिल ले, ये का खराब रहा दे, मिला कैसे चला बिना मिले? एक दान मिला तो टेढ़ होई के बाटे। एक्सीडेंट कर दिन, ठीक है? इधर बोलाओ ना आया आवत तो का। हाँ, गए। एक्सीडेंट, एक्सीडेंट गए बा। सड़ुआइन, तू हमारा एक्सीडेंट करे है। हम एक्सीडेंट ना करे जीजा, तू खुदे आ बाबू गया। खबर आवे तो पूछ उछ ले तब तो चले, कैसे तू हलबुलाना चला चला करता हा। का करी, का करी? जब बार बार लुकात आत हम का करी? हमरे गुस्सा लगा तो हम जाबो ना करब। कैसे ना जाबू, कैसे ना जाबू, कैसे ना जाबू? चलबू तू। कच, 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 कच हम ना करते, अब हम जाबे। कहाँ जाबे? अपने घरे जाबे। बिना गोहूं मड़ाए ना जाए। देख लो, फिर बिगड़त है। बाबू, इनके मुँह लागे ना, हमका हम दमाद है, तो गेहूं कटाई। जाए देन, देन भगवान बचावे इनका, जाए देन सी दसौ ना जोड़ लिया। ऐसा करा, हाँ। इनका लइ जा अपने घरे। हाँ। हम मनई लगा के गेहूं कटाई ले, और इनका कमरा में बंद करके मारू पागल चोदी ससुर का। हाँ, सही कहा था बाबू। अब के चला तनका हम बताई घरे, एकदम जीव भी वाले हैं, जब से ना रहे तबे सकून रहा हमका। एक काम करा बिट्टी, हाँ। जा, यहाँ जा। हाँ, ठीक। हाँ, हाँ, जइहें। जइहें, जा, आया जी तू अब, मेरे किया। देख ले, हमका मना करता अरे है। बाबू, चुप रहा, चला सरकार, चला, हम चलते ही महाराज, तू चला। ये फर्जी नौटंकी फैला है, चलते। हाँ, तू दिया, तू चला, जा, जा, बाबू। चला, दिखाए, जा, जा। नंगा होई के। अच्छा, चला, रहा दे, तू नंगा होई के दिखावे क्या? नहीं, ऐसे बतिया करता है, ऐसे बतिया करता है तोरे बाबू। जा यार, हम तोहरा बहन ऐसे जा लागे ना, ऐसे देखा नौटंकी। देखी हम करित कि नहीं, चला। काहे नहीं करबू? चला पहले खाना बनवा। विदा कर अपने बहन के तो देखा, चला। जा, जा। चल गइन। नमस्ते जीजा, नमस्ते। खुशी रह। जीजा, वहाँ बिदैया। विदाई हुआ। पहले उनका विदाई दे के जाए। चुप रहो, जाए दे, वही बात बिगड़ गई है। नहीं, हम विदाई बिना लिए ना जाए देबे। हम ले ले, विदाई चल। नहीं, ना देता तोरे। रुका, विदाई लेबू? हाँ, विदाई ले, विदाई दे हमका। नहीं ना देता है इतना। दे दई, अब जेबे में से निकालब तब देबे। बहुत कष्ट से निकलत ले है। सड़ुआइन। लावा। मुँह ला दिखाओ ना अपने बहू का। ठीक है। जब जानत यह 16 मुट्ठी के लंठ है, तो उसी विदाई मांगत है। अरे जीजा, बहुत दिन के बाद आ रहे हैं। ए, मांग ली। ऐसे अरे, नहीं, नहीं, जा, जा बेटवा, जा। तोका कुछ ना कहता, चला। जा। चला तू। चला। दोसर साइकिल ले जा, बेच ले एक बार। तो यहाँ चार हम चलावे। सही कहा था बाबू। परिवार हमका बड़ी है। कह दे हो तू। सही कहा था ना, रात 5 बजे बांसुरी। ए, पगला चोदू पेला हो जाते हैं, के साइकिल लेके आ। अरे बाबू, ऐसे जिन बोला, चला घरे में चला। हमारे यहाँ दामाद जी के ऊपर एकदम मन टूट गया है। चला, चला, घरे में चला, पहले तू चला। वो हमारा मारा नहीं गया, वो कटा नहीं गया। घरे चला।